भैया, ये जान लिया, हमरे जीव का इतना बवाल बा, इतना बवाल बा कि का बताई। देखत है, ये जान लिया कि कितना मेहनत करत है यार, सबही देख लिया। सबही देखत कितना मेहनत करत है। और बहुत काम करे के पड़त रात भर भैया, ये जान लिया, कोई पानी नहीं जान लिया कि भौजी रोटी देखत है, सब ये जान लिया कि कैसे ओकरे बाटे भैंस होए। रानी सरंगा काहे घूमे, वो जो नहिरासी रहत थी। रानी सरंगा, बिट्टू बकरी लइके गा है, बिट्टू पापा इनके भैंस चरावत है, नौकरी लिखाए है। एकदम दिमाग खराब कर दे है सब जनी कि का बताओ, वही नैहर में भाग रही है। हाँ, हेम भैंस गोरू राखे रही है, तब रोज गुरुवासी भई रही है। अब गोबर पानी देखत है, यहाँ कुल सरिया हो गया, कितना गोबर बा, कितना हम काव करी, काव ना। और बहुत मेहनत करी कि भैया, ये जान ले कि सब लोग ये जान ले सपोर्ट कर दई है, बहुत मेहनत करत हई, कम से कम इसे सबसे छुटकारा पाई जाई। सबही लोग ये जान लिया, देख लिया करा। हमारा जीव का बहुत बवाल बा, बहुत बवाल बा। दिन भर काम करा, संझा के कड़ौ पी के आ जाए, वनहु चला बवाल करा। अब हियाँ कोयर वोयर सब इनके हरी वरी कोयर वोयर काट के इसे फैला के गए हैं, छोड़ दिए हैं। एकदम करके गए हैं। इतना काम कैली भैया, ये जान लिया कि नीक प्रकार वीडियो बनाई दी थी। सब लोग वही, सब जने ये जान लिया, देख लिया कि हाँ, रानी सरंगा हमरे नैहरे गए हैं, हमरे जी का ऊ छोड़ के गए हैं। या चलिए अभी हम गोबर भरी बोरिया में, एकदम दिमाग खराब कर दिए हैं। का बताओ, पाओ तो और दो चार ठो राख लिए हमरे भरोसे, हम अपन काम करी कि इनका काम करी। एकदम देखत है हमरे जी का कितना बवाल पड़ा बाटा, हम काव काव करे हैं। देखत है इतना गोबर पड़ा बा, यहाँ बटोरे रही, काव काव हम करी, एकदम दिमाग खराब भा बाटा। और जौन चीज नैहरे में नाई किए रहन, ओका ससुरारी में करे के पड़त बाटे। नैहरे में पापा गोबर ओबर नाई भरे रहले कि गोबर ओबर भरे के पड़े, गोबर करे के पड़े, भैंस खवावे के पड़े, पानी पियावे के पड़े, कुछो नाई किए रहन। हियाँ जौन आई के करे के पड़त बाटे सब। यहू कुल ना हजे बा, कैसे काव करी, काव ना। हम नैहरे कब्बो ना किए रहन भैया, हमरे रानी सरंगा क जाति करे के पड़त बाटे। गहे नैहरे, रोज उड़वासी रहत, दुनिया के बवाल करे हैं। हम आपन काम करी कि इनके काम करी, ना करी तो गुब्बा से मुँह फुलाए ले। गुब्बा। हम ये जान लिया कि इसका सब भर के फेंक दी। और का करबै करी। लेके जात है फेंके भैया, देखत है सब। बहुत काम करी थी, बहुत ज्यादा काम करी थी, बहुत ज्यादा। जितना है ना, उससे ज्यादा काम में पड़ जात है। अब चली भैंसन का पानी छोड़ी। अब यार, यहूँ गिराए बाटे सब कोई पानी। एम पगहा उगहा सब ओके है बाटे। हम काव काव कइ डारी। भैंसी के साथे भैंस बनाई के पड़त है। और हमिका सब किहे ना है कब्भो, कब्भो ना किहे है, किहे होई कब्भो। अब देखत है, यही पूरा दियो। आ ये चाहे बोलबे करी हैं, जब ना किहे कब्भो का, कहाँ लेके जाई हम? अपन काम देखी कि उनका काम देखी? अब ये बैठत है, थोड़ी सुस्ताई ली, बहुत काम कइ डारेन, बहुत काम कइ डारेन कि का बताई, बहुत काम कइ डारेन। बहुत काम कइ डारेन। ए, नीरव अम्मा देखी हूँ। दया, दया। पता ना कहाँ गई। जाई, का हुआ है बहनी, रोटी वोटी है? ले जाई, छोड़ दिए भाई, तो भैंसिया रानी सरंगा खोलाए ही, रानी सरंगा गई नैहरे अपने, अपने नैहरे गई रानी सरंगा। जाई छोड़ दी वही माँ, रहा दी अपने बकरिया के ना धई दी, हल्दी हम ना छोड़ी, अपने बकरिया के ना धई दी। नाई वो छोड़ दी, रात निरहू के माई है, देखिए तो कहिए कि अरे वो तो लाजे धई दी। मुँह लेके आ रहे। छोड़ दिहन भैया, छोड़ दिहन। अब चलिए, अब अपने घर का काम करी, इनका काम कइ दिहन। चलिए, अपन ये जान लिया, झाड़ू पोछा सब करी।